गेहुआ गेहूं, उधरो गेहूं, इधरो। पूरा गेहुआ था ला। पूरा। हम सट्टा वट्टा न लेब गोलू, अब तोहा लेबा का तो तू ला, अब हम जाब बम्बई नरेगा। बस मजे, जब तै ना लेबे सट्टी सट्टा, तो हम का करब लेके रे? चल, चलल जा दुनो मतलब बम्बई, वहाँ खटल जा आराम से। मोनू, हमार गेहूं काट दे, 1000 देबा, ये देखा इतना हुआ, 4 बीसा कटबा। हाँ, हम काटब, हम काटब, हम काटब। ना, कहलन कि हम सट्टा ना लिए, तब इन्हें बताई बब्बा। अरे, तो कहता कि हम सट्टा उट्टा ना लेब ना रे। अरे चुप। तोके अउरो देबा। जब थक जाए ना, बताए, हम एक पाउच तोके दे दे। ठीक है। 70 वाली ना? ठीक है। इतने में हो जाई ना? हाँ। कल एक दिन हम काटत हो। हाँ, काट दिए। अगर सरवा, ई रोज रोज गेहूं काटत काटत हमार दिमाग गल पगलाए। हाँ। और हम ई सट्टा बट्टा न लेब, अब हम जाती बम्बई नरेगा खटब। अरे। जल्ले। हाँ। अभी हम सट्टा बट्टा न ले। अच्छा। अब गेहूं के सीजनो आइ गल, अब देखो। हाँ। पूरा गेहुआ गेहूं, उधरो गेहूं, इधरो। पूरा गेहुआ था ला। पूरा। हम सट्टा वट्टा न लेब गोलू, अब तोहा लेबा का तो तू ला, अब हम जाब बम्बई नरेगा खटब। बस मजे, जब तै ना लेबे सट्टी सट्टा, तो हम का करब लेके रे? चल, चलल जा दुनो मतलब बम्बई, वहाँ खटल जा आराम से। गेहूं हमार पक गल हुआ, लगा तो झरिया ही कहा था तो मतिन गेहूं हमार। ए मोनू, हमार गेहूं काट दे, 1000 देबा, ये देखा इतना हुआ, 4 बीसा कटबा। हाँ, हम काटब, हम काटब, हम काटब। 1000 देबा ना, हम काटब। चला, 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 चला। ई सरवा अपन दिमाग लगाए के सट्टा लेलन और कहलन कि हम सट्टा ना लिए, तब इन्हें बताई बब्बा। अरे, तो कहता कि हम सट्टा उट्टा ना लेब ना रे। अरे चुप रहता है, जहाँ पैसा मिली तहाँ मर्दवा पैसा, तो मोदी खेल गइलन, तो यहाँ हम तो आम इंसान है यार। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा का? तो कहले हम सट्टी सट्टा ना लिखाई, गेहूं बहुत मेहनत का काम है, जा बम्बई। सब कहला भाई, मुँहे के, हम बम्बई सम्बई न जाब, हम जाती 1000 में गेहूं काट के अपन पेट पालब कि हमरे लइका बच्चा है। चल, जौने के अथुआ सट्टवा लिखवैले है ना तोसे, हाँ। बहुत हरामी आदमी है। चल, उसे चल, देखत ला कितना हरामी है। मार के फेंक दी, पता ना, 1 रुपया देबा न करी। हाँ, चल दे, ये बात इतनी है, इतना काटा ही के हाँ, उतने में तोर हालत न खराब हो जाई, कहे। चल, चल, दिखाओ, चल। चल, अकेला आवत है, मिलाओ तो संग हमारा आलू कहाँ गए? वो तनी से गया ला, एक नंबर करे। पूरा गेहूं तोके काटा हुआ, एक दिना में काट देता, तुम्हें 1000 दे दी, तोरे के तुम्हें इतना बड़ा पाउच के दे दी। पाउच नहीं, 70 वाली। उहा 70 वाली पाउचवा होला। हाँ, हाँ, हाँ। उहा तोके दे दी, काट देता ना यार। एक दिना में बस काटक देखा। काट दी। एक दिना में काट दे 1000, 4 बिस्सा हुआ ना। हाँ। काट देता, ई वाला कटले के बाद तुम्हें अगले वाले में दे दी, तू काट देता, तोके दे दी। ना, ऐसे ऐसे दे दी, हम काट दी। ये सार पागल हुए, 1500 का पत्ता ले ले, 1000 दे देबा तो 500 में ई बहुत। ई कुल काट ले जल्दी जल्दी, तोके अउरो देबा। जब थक जाए ना, बताए, हम एक पाउच तोके दे दे। ठीक है। 70 वाली ना? ठीक है। इतने में हो जाई ना? हाँ। कल एक दिन हम काटा खाओ। हाँ, काट दिए। अगर ना होता है ना, 700 तैं ले ले, 300 ओके दे दे, लिया काट दे होके। ठीक है। गेहूं पका वाला सट्टा ले, सट्टा ले ले, मतलब सट्टा तोके दिया वकील है ना? ठीक है। हाँ। चल तब, और जो हथुआ हथुआ लेके आवे, काट दे तनी। रतिया लपटे पे सुबेरे काट जाई। ठीक है। हाँ। चल, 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 जो जल्दी से लेकर बता। ठीक। तब ले हम आऊँ। पागल है, आज जाइए का खेल सट्टा ले, तब ले।